उठ तो गए हैं बड़की जिज्जी। हम तो सोची अबहीं एनहू सुसुआत हैं, हमरे ही नाव कुल्ली खुटा बाटे घरे से बहिरे ला। चलो भगवान भला, आज उठ गई जल्दी। अरे का आई ललका बहिनी, मार बर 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 कई डार दिया हो। काहे ना बरबराई बड़की जिज्जी, काहे ना बरबराई? आखिर कुल्हिन तो हमहिन का करे के पड़त है, घरे तौ करो, बहिरे तौ करो। एक जनी जवन देवी जी आए हैं, उनका तो कुछ करही के नहीं है, उनका तो बूढ़ा राम का राजे ले आए दिए हैं। का होई गे ललका? काव नाई होई गे बड़की जिज्जी, ई पूछा काव नाई भई बाटे। मने 8 बजे वाला है, अबहीं तक सुसुआत है। उनके ताईं बूढ़ा एक अखर नहीं कहत है, उठ जाओ, उठ जाओ। अब हम पंचा अगर 5 बजे नहीं उठ जाई थी, चाहे जितना रतिया भर जागी रही, चाहे जितना टहलिया करे रही, तो बरबर बरबर हुए लागत है। नहीं हम सब नौकरानी हुई का, वे महारानी हुए कहूँ के आई गए हैं कि हम सबसे ज्यादा सुंदर मुंदरी हैं। हमार बड़की जिज्जी, पहिले तू आयु, सब कुछ तू करी धरियु, हैं? घर गिरस्ती सब कुछ तू संवाचियु। तोहरी बाद जब हम आयो, तब हम सब कुछ करे धरे लाग्यो, तोका तनी भर फुर्सत मिल गवा। तो वैसे ही हमहू तो सोची थी कि जब वही आ गया है तो तनिक भर कुछ वनहु संभाल लिया, हमहू तनिक भर फुर्सत मिल जाए। तो नाही, वो 8 बजिया हुए, उन्हें 8 बजिया हुए, उनका नहीं कुछ बोले का है। अब हम पंचा लोगन के मौत कइ रही है, मौत ही। पंचा भिखारी से घरे से आई का, जौन हम सबही के कौनो मान मनौत नहीं रहत है। अरे बहिनी, हमें का ले लादे का है, बोले तो ना बोले तो, हमार तो वैसे ही बोल बोल के पेट पाका कर दिहे बाटी। वहाँ उठे, नहायो धोयो बहिनी, चलत है अब आराम से खेते जाई, सहादा काट लाई, गोरन का पानी देखाई दी, गोबर पाथी आई। इहे जिज्जी, इहे आए, हम ही बोली तो बोलती नहीं कुछ पे, कुछ बोलते है ये नहीं, तो हम ही कितना बोली, हम ही बोली, हम ही तीत बनी रही। देखो बहिनी, जब से बियाह गवन भवा, महतारी बाप लइया के बियाह गवन कई दिहिन, तब से महतारी बाप हाथ झारा लइ लिहिन। अब बहिनी हो, ससुरे मा तो हमार बोलतिये बंदी है, जब हम अपने तही नहीं लड़ पाए तो हम केहू और के तहिन का लड़ी? हम तो कही थी, जैसे हम सहे ले हैं, वैसे जेका सहे लायक हुए सहे लाए बहिनी, और जेका बोले के हुए ते बोले। अब हम काव कह सकी थी? जात है खेते बहिनी, चाय वाय लावे के बनाए हो तो दे दियो, कात कुल्हड़ पी ली, नहीं जाई। कुछ बना नहीं आई बड़की जिज्जी, बस चलत हई बनावे। जब नहीं बना है बहिनी तो चलत हई हमहू खेते, नहीं तब बूढ़ा देख लेइहैं कौनो मारी से, तो बिना मतलब के सुबह ही सुबह ही नाश्ता के तौर पे गरिये मिल जाई। जैसे ही खेते, जैसे ही खेते। ये नहीं, ये नहीं सब फूके तापे बैठी हमरे घरे के सगरो। नहीं तो एक लफ्ज नहीं बोला जात है इनसे। हम ही बोली, हम ही इनका सब सगरो भीड़ पड़ी रहत है। जा खेते, आज नहीं गांड धुपैली हो ना तो कहियो का। बुढ़ंचा, बुढ़ठियली, हैं? उनका बोले के नहीं उनके मुँह रहत है, हमका बोले के रतिये से खाना बनाए डारू, गोबर काँच डारू, चौकी साफ कइ डारू, निपर्रा कइ डारू, हई कइ डारू, हऊ कइ डारू, सहादा जनाए आऊ, का का कइ लिया हम। दुनिया का मनई देखा तो खेतन चहकियात है, चाह, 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 चाह। एक हमरे भतार काटिनिया है, इनका घरहिन में से नहीं फुर्सत मिलत है। हाँ, वह बनाए लिया का थरिया भर पेल लिया, दिन भर वही घरहिन में गांड पटके। नहीं ना कि खेते चली जा, सगरो बाली चिरई चुन डारत यहाँ। कहें सहादब कटाई दे ही मारा, तो वहू को नहीं सुनाता है कहू के। तबे पेले पेला के चाहिए एक एक थरिया भर। अब के लौनेन कराउब, लौनेन कराउब अब की। का पछुआ काकी, कैसे बहुत गुस्सा मुस्सा में लागत यहाँ? बहिनी पिंकी, अरे तोरे माई अगर काटे जात होइहैं सहादा तो कह दिए हमरे खेतवा में चला जइहैं डड़ौना वाले, वहीं काट लिहैं। बहुत बढ़िया बढ़िया भई बाटे सहादा, खाए लायक नरम नरम। अरे हाँ काकी, गए बाटिन, वहीं जात हई, हमहू सहदवा आने। हमारी अम्मा गई कब ना, तहार बड़की पतोहिया, बड़की भौजी बुलाए के लइके गई हैं। अच्छा, अच्छा, ठीक है बच्ची, ठीक है। उठी हैं, हम तो सोची अबहीं सुसुआते हैं हमार माई। अरे नाही हो काकी, तहार बड़की पतोहिया गईस कब ना, ओका गए 1-1.5 घंटा होई गवा। खाना पीना होई गा काकी? ए बच्चा, या कुल्हड़ चाय तो पहाड़े भया है, बहिन चलत पैरुख मा खाना काव खाई लिया भाई। भाई हमार माई भौजी लोगे बनाए के दीहे तब खाई लिया बना। भाई मार माई भौजी, माई भौजी करे है, बनाए खाई लिया, तने भूख लाग है। एक जनी सुसुआती है भाई तक उनका बोले के नहीं, इनके उरहात है। और जे कई के दिए वही के हरदम सुनावा करी है। जिज्जिन ठीक ही है, निकल जाती है अपना खेते बारी, वनहिन के रहत है ना। अच्छा हमार माई, हमार बाबूजी, तुहू जा चली जाओ, जा खेते चली जाओ और सहादप नहीं कटाओ, सगरो धान काट के आपन बिछाई दियो और ढोए ढोए लेके आओ, पीटत जाओ, ठीक है? हम बनाए के खाई लेब, तुहू खवाई दियो। बूढ़ा, तू तो बनाए खाई लेबो, एक जनी के लेके आया है, वही तो तहार माइन हुए, उनका बैठा के सवाओ, खवाओ, पिलाओ, बनाए खाई लेबे करबो। हमरे पंचा लोगन के बीमार हो जाई तो एक जन बनाओ, ते जरिए धई लेत रहा है, अब बनाए खाबे करबो। जात है ये मऊ खेते, चला हो बहिनी, चलते ये मऊ खेते। हाँ, जा, जा भौजी, जा खेते जा। ए काकी, इतना नहीं परेशान हो, इतना नहीं बोलो, नहीं तो बीपी हाई लो होइ जाई। ए बहिनी, अन्ना नहीं है चाहत हिन, इहे चाहत हिन कि बुढ़िया कब ट्याह हुए, हम लइके राज पसार करी। कहो भौजी, तहार जौन देवरनिया बा छोटकी, कुछ करत वरत नहीं का? अरे हमार बहिनी, तोसे का बताई हम, का बताई बहिनी ओकरे बारे में। रतिया भे बैठ के इंस्टाग्राम चलाए बहिनी, आ दिन में 8 बजे तक सोवत है। तवन हमार बुढ़िया कुछ भई बोलत नहीं। अब हम पंचा जतने 5 बजे से उठ के सगरो टहल करी थी, वतने हमरे सवन का बरबर बरबर लगाए रहत है। का करबू भौजी, अहै रेवजवै चलता है, जे करत है ओकर नहीं देखात है, जे देखावत वही के दिखात है। का के नहीं चाहिए भौजी, जे दिखिस ते बिकिस। हाँ बहिनी, का जनी का जादू मंतर यस फूंक दिहे बाटे जब से आए बा कि बुढ़िया को ओकरे ताईं त बोलतिये बंद होइ गए बाटे। और जतने हमहू बड़की जिज्जी रियतम रियत करी थी, वतने ही इहे जान ले बहिनी जियरा क नरक मचाए रहत। ढेर दिन होइ गए भौजी, तोहरे नंद नाई आई गुठला। ए बहिनी, जनती नाई, अब की मनसेधू परदेस लइके चला गई बाटे, यही के मारा नाई आवत है। हाँ, ससुररिया में थोड़ी न बाटी, नाई तो इतना दिन तक उनके गोड़ी ससुरारी में बैठत, मनसेधू लइके गए अहमदाबाद। अच्छा, अच्छा, तबे हम कही अब की बहुत ढेर दिन होइ गवा नाई आई, का बात है? अरे नाही बहिनी, अब की उनके मनसेधुआ परदेस लइके चला गए अहमदाबाद। कही सरदम यही कचर दुम मचाए रहत हो, आ चला चल के वहीं आपन बनाओ खवाओ। फिर लोड होइ गए हैं, फोन करे रही आज 3 दिन पहिले, अब की तो जोड़वे बाटे। अरे हमार भौजी, तोहार नंद हुए कि छगड़ी बकड़ी हुए, हर छठे महीना लोडे भई रहत ही। का करी बहिनी, अतना समझाई समझबे नहीं करतीन त का करबे करी, हमहू कही त लोड करे रहो, का करे का है। हाँ भौजी, लेकिन जब लइके आवत हिन गेदहरन का, त इहे जान ला टोला भरी जात है। 10 बिटियन केतना त उनके अकेला हैं। का करबू बहिनी, केतना उनका समझावा, कहिए होई जा त का करी। केतना गेदहरा होइ गया है उनके भौजी? अरे उनके बहिनी पाँच ठो बिटिया होइ गया है, तीन ठी बेटवा, अब की दुई ठो बाटे। देखा भगवान पार करे अच्छे अच्छे। हमका लागत बा ई गुठली दर्जन बनाए के तबे छोड़े। बहिनी, वह मौक जनाता है। अच्छा चला हो भौजी, खेतवा चली जाए, बहुत बतकही करे लागित रोक रोक के, अब हमारे गरियावे लगिहैं अम्मा। हाँ चला बहिनी, काव गरियावे लगिहैं, कटिहैं, अब कहूँ बतावत यहाँ। अब जितना चला उतना ही करे ही कटहिन का परी। अब चला हमार बड़की जीजी काटे रही हैं, बैठ के अब बतुआ वहीं। हाँ नहीं तो। हाँ, बड़की भौजी त गौनई उनई बहुत बढ़िया जानत ही। आ नवराता मावत बा, अब नवे वही खेते में उनसे पूछब। और डड़वा पर खूब बढ़िया दुर्गा माई बैठावत है पुरौना वाले, पुरौना टोला। अब बढ़िया जाब तब गाउब। सेती पुरौना खूब माती यहाँ तो हूँ। ए नहीं भौजी, मजाक नहीं करब, वैसे आई जाइत हमार सहेली है, बाकी कौनो बात नहीं है। अरे हम समझत हई बहिनी, कौनो बात नहीं है। हम तो कहत ना है कि कौनो बात है, अपने ही कहत ही है कौनो बात नहीं है। हाँ, चला आओ बहिनी, आओ, मजाक करत हई। ऊंची बा तोहरी डगरिया, कैसे आऊं मयरिया, ऊंची बा तोहरी डगरिया, कैसे आऊं मयरिया। चढ़त चढ़त मोरा पाँव दुखाला, चढ़त चढ़त मोरा पाँव दुखाला, अखिया थकल लखत रहिया, कैसे आऊं मयरिया, ऊंची बा तोहरी डगरिया, कैसे आऊं मयरिया। का बहिनी दखिनहा, बड़ी देर कइ दू, पानी वानी नाई लइके आऊ? हमार बड़की जीजी, पानी दाना सब लइके आवत रहे हैं, लेकिन उन्हीं बूढ़ा लावे नहीं दीही, त का करी? बतावा, बूढ़ा काहे नहीं लावे दीहिन? बाजत बा बड़की जीजी, बुढ़िया बाजत रही है, हमहू चली आए गोड़ उठाए खेते। खनवा वनवा बना लिए हो कि ना बहिनी? रात यहाँ बनावे बूढ़ा बहिन, बनाए बनाए ना रहे हैं, हमहू कुल भैंसन का पानी दिखाई दियो, गोबर भर दियो, अकरी बाद भाग आए। ए भौजी, हमारी अम्मा। ए बहिनी, तोहारी अम्मा काट के लइके गईन चौवन का ताईं दे, बिया तो धइके आई तो कहाँ रह गए? कहत रही हमार बिटिया आए, त बहिनी अग बुआ बांध दियो, लइके चली जाए, और अब आउब ना हम। ए भौजी, नहीं तोरे घरा कौनी आवत रहे, तोहार बूढ़ा वहीं बोलत रही, वहीं सुने लागे खड़ी होइके, दियर होई गे भौजी। तो बड़के जीजी बूढ़ा का कहती हैं, कहती हैं सहादा वहादा नहीं कटाई जाए, अब अपन मिलजुल के जाओ काटो, अब बोझ बनाए बनाए के उठाए उठाए ले ले आओ, घरे धरत जाओ, पीटत जाओ। हाँ, नहीं तब की लौनिन कराए कराए खवाओ, जौन भतवा के एक थरिया पियले के मन कहत है। विश्वास परत हुआ तो जीजी पूछ लियो, ये बहिनी खड़ी हैं। हाँ भौजी, कहत तो रही तोहार बूढ़ा जरूर ही बतिया, हमहू सुने हैं। अरे बहिनी, बूढ़ा नीकन ताइन कहती हैं। बताओ बहिनी, चार चार ठो भैंस यहाँ है, दो दो ठी गाय है बहिनी, अगर कुल कटाई दिया सहादा पे धान, तो बहिनी पैरा न हुए तो काव खवाई जाए? अब बूढ़ो ठीके कहतिन, काट पीट के अपन धइ लिया जा, अन्न के अन्न अपने हाथे। लौनी धौनी करे कवन जरूरत है? अपन इतना बढ़िया डाँठ लाग है, अपन पैरा पनिया होइ जाए खवावे का। हाँ, और का बड़की जिज्जी, अब केतना रहिन गए बा, आधा खेत तो वैसे ही काट डारू, आधा ज्यादा है, इतना और रह गया है, यहाँ तक कोलवा भर। नहीं बहिनी, अब शहादत नहीं कटाउब, नहीं बहिनी के अम्मा आ जइहैं तो अब नहीं चटकीला बहिनी आपन जवन उठावे को नहीं भले काट पीट लेइहैं, बाकी केहू काटे नहीं दियब शहादत है। ए भौजी, एक ठी बात बताई? नहीं, नहीं भौजी, बताउब ना, तुमसे एक ठी गाना सीखब भौजी। बहुत बढ़िया भौजी, पुरौना पे मूर्ति बैठत है दुर्गा माई के, इहे जान ले भौजी, नवरातम मा का कहतिन हम गावे जाबे, हमका एक ठो गाना बताई दियो। सब कहतिन, हमार अम्मा कहत रहिन, जाऊ बड़की भौजी से अपने पूछ लियो, बहुत बढ़िया बढ़िया गाना जानत ही। हे भौजी, बताई दियो एक ठो गाना। अरे बहिनी, कवन गाना हम तुमका बताई दी? हमार भौजी, एक ठो बताई दियो, एक ठो बताई दियो भौजी। अरे आओ बहिनी, हम तुमका बताई दी एक गाना। आ तुमका एक ठो गाना हम बताई दी थे, ये एक ठो बड़की जीजी नए जमाना के बताई दी हैं। हाँ, दखिनहा भौजी, बताई दियो। निमिया के पेड़वा मैया डारेली झुलुआ, कि झूली झूली ना, ए कि झूलते झूलते ना, मैया मोरी गिरी गईली भुइयाँ हे, कि झूलते झूलते ना। मैया के माथे के बिंदिया हेराई गइल ना। रहिया जात रहले सोनरा के बेटौना, गड़ाई देबै ना। मैया के माथे के बिंदिया गड़ाई देबै ना। निमिया के पेड़वा मैया डारेली झुलुआ, कि झूले लागी ना। मैया मोरी सात बहिनिया, कि झूले लागी ना। झूलते झूलती मैया गिरी गई भुइयाँ, कि हेरे लागी ना। मैया अपन कमर का धनिया, कि हेरे लागी ना। ओ रहिया जात रहले मलिया के बेटौना, गड़ाई देबै ना। मैया तोरी कमर का धनिया, गड़ाई देबै ना। निमिया के पेड़वा मैया डारेली झुलुआ, कि झूले लागी ना। मैया मोरी सात बहिनिया, कि झूले लागी ना। झूलते झूलती मैया गिरी गई भुइयाँ, कि हेरे लागी ना। अपनी पैजनिया, कि हेरे लागी ना। ओही रहिया जात रहले धोबिया के बेटौना, गड़ाई देबै ना। मैया तोरी पाँव पैजनिया हे, गड़ाई देबै ना। तू बहिनी? हाँ हो, हमार भौजी, दखिनहा भौजी, ललका भौजी, बहुत बढ़िया गौनई बताई, बहुत बढ़िया गौनई बताई हमार भौजी, सीख ली हैं। वहीं से मइकवा में गाउब खूब तेज तेज। हाँ, तो को कहि दियो, हमार ललका दखिनहा भौजी बताई है ई गाना हमका। नहीं बहिनी, नाव वाव लेके नहीं बताई, तू गायू बस, अच्छा लागी सुनब हम पंचन लोगन का। हे बड़की भौजी, एक ठो तुहूँ बताई दियो कौनो गौनई नए जमाना के। रे काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया, काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया, गजब कई देहलु हे मैया, गजब कई देहलु हे मैया, काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। अरे काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। भैया दुआरे एक अनधा पुकारे, अनधा पुकारे सखी अनधा पुकारे। मैया दुआरे एक अनधा पुकारे, अंधा के नैना दई देहलु गजब कई देहलु हे मैया। काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। मैया दुआरे एक अनधा पुकारे, अनधा। पुकारे, एक बालक पुकारे, बालक पुकारे, एक बालक पुकारे। बालक के विद्या दई देहलु गजब कई देहलु हे मैया, काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। मैया दुआरे एक बालक पुकारे, बालक पुकारे, एक बालक पुकारे। बालक के विद्या दई देहलु गजब कई देहलु हे मैया, काले काले लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। मैया दुआरे एक बाझिन पुकारे, बाझिन पुकारे, एक बाझिन पुकारे। बाझिन के बालक दई देहलु गजब कई देहलु हे मैया, कारे कारे लट छितरैलु गजब कई देहलु हे मैया। अरे ये हमार माई भौजी लोग है, हरजइया लोग है, हियाँ गवनई गावे बैठी हैं, खेते नहीं आई बाटी। हियाँ आए हैं भंडारा मा, गवनई गावत है हमार माई लोग। अब तक केतना खेत कट गए होत। हमार भौजी लोग है, खाए के नहीं बनाए के आई हैं, भतार काटो, घोघोटा है, इनका सिर्फ भरे कह दिया बस। आई खेते कई पहाटा काटियो, कई पहाटा काटियो, हमार माई भागियो तो वहाँ से तिन मिन तिन मिन कह के। आवे के नहीं बाटे, पूरा खेत काट के तब्बे घरे आवू, तब्बे घरे आयु, तब्बे प्याला का मिले आज, बताई दीत हई। यहीं फूकत फूकत कब से लकड़ी न कंडा, तबे हमार माई भगबे करी वहाँ से। अरे जब लकड़ी कंडा नहीं रहा तो तोहका माई हो, 2 दिन पहिले लाए के धई नहीं लिया के चाही लगाउना। आए मार लकड़ी कंडा सगरा गाजी है बगिया घरे, लेकिन वहाँ से लावे मतनी अस्कित यहाँ इनके माई के हमरे, वहाँ से भागी तिन मिन तिन मन कई के। ही अपने छोटकी पतोहिया के नहीं बोले, बोलती नहीं करती ही, खेते खेते घरे घरे सकतो, हम ही पंचर लोगन का चिल्लात रहत हो। मार माई, मार भौजी, तोका छोटकी पतोहिया के पड़ी है नहीं, अब की उनका माई के पठाई दिया, तब की उनका लाइब नहीं, उनके लाइब नहीं, तब देखी तो कितना उजागर करत हो। खेत पूरा काट के तब आई, तब आज खाए का दियब हम, बैठत है वहीं चौखटा के। बताई थी गोड़हरी न तोड़ दी हम, अगर आई गई पहले तो बताई थी। भतार काटा लोग है, यही बुढ़ौती में हमार जीना हराम कइ दिहे हैं। हम कहा बा बहिनी बिटिया क माई रानी, बुढ़ापा बियरा भरे पानी, तवन चार घर से चार जनी के लैया है, हमार एकदम जियब हराम होइ गवा है। से हम रोटी नहीं तूरे के पावत है बहिनी, सबसे रोटी तूर ली।